ए बमंडली हे, वोट क धौंस न दियो, एका दुइनो कान खोल के ढंग से सुन लियो। जब वोट दिए के नंबर आए रहा, तब जय परानी घर भरे में सब हजार हजार रुपया लइके तब हमें वोट दियो रहा। हमें मोहाय के तू वोट नाई दियो रहा, जानो? ये हुआं से नौटंकी झारे बिना मतलब के। जब रुपया लइके वोट दिहो, तो जवन हमार मन कही तवन हम करब, समझो? अब अबहीं 5 साल हम प्रधान रहब, 5 सलिया तू हमार बार न उखाड़ पइबो, एका ठीक से समझ लियो। बस कही बतुआए चले हैं, रुपया लिए के दाईं नाई इनके दर्द भय रहा, काम नाई कटहर कइ के तुहें हम दइ दियब। अरे तो प्रधान जी, सबका रुपया बाँटत रहो तो हमहू लइ लिहन रहा, हमें कुछ अलगट्टे से थोड़क दिहौ रहा। अब रुपया लिए का मतलब है प्रधान जी? हमरेन खेतवा में कियल सड़किया पिटइबो पूरी, 4-5 बिस्सा खेतवा हमार चला जाई बाबू, हमरे खेतवा बहुत थोड़क है, खाए बगैर मर जाब घर घरा हमरे सब। हमरे बप्पा क पेंशन एक ठो बाझा है, और यह सड़क हमरे खेते में ना निकरवाओ, दुई काम हमार कइ दो, फिर तो तू प्रधनिया लड़बो कि आखिरी बार लड़े हो अब की? यह प्रधनिया में जवन हम खर्च किया ना, जब तक एक एक रुपया ओकर हम वसूल न लियब सूद समेत, तब तक न सांस लियब। 9 लाख हमार खर्च बा है, 9 लाख देखे रहा कब्बो इकट्ठे, बात बतुआए चले है। सड़क जहाँ पटत है तहाँ जाई, ओकरे यहाँ यक्कौ सूत नाई खसकी। यहाँ पंपालू खेत है, पंपालू यक्कौ रुपया हमसे नाई लिहिन, फ्री में वोट दीन पूरा परिवार के परिवार। यही से ज्ञान न बाँटो बिना जरूरत के। अगली प्रधानी का अगली बार देखब के का काव देखब कैसे वोट लिए के। हमें हियाँ राजनीति न सिखाओ, हम बहुत राजनीति पढ़े लिखे बाटेन। अब जब जहाँ पेंशन लागत हो तहाँ लगवाओ, हम ठेका नाई लेहे बाटेन। जे जे रुपया लइके वोट दे, केहू के नाई ठेका लेहे बाटेन, केहू के यक्कौ तिरिन यक्कौ रुपया काम कइ के न देब। प्रधान जी सही तो कहत बाटे हो बमंडली, जब वोटवा दिए के नंबर आ रहा, तब तू हजार हजार तू रुपया हेरत रहो, जे हजार दे त का वोट देबो। अब वोटवा बेचे के बाद तू का उम्मीद करत हो प्रधान जी तोहार काम करिहैं? काम नाई करिहैं, घंटा तोहार लाग दे जाए, वह बैठ के हिलायो 5 साल तक, टन्न टन्न सुनो घरा भर बैठ के। अब तू एक काम करो, कुकुई कढ़ाई लो, नानी के नाव लेकर रो 5 साल, 5 साल के बाद तब 2-2 हजार रुपया हेरो, चले काम करावे। हाँ बेलई काका, हम समझाएन रहा घरा भरे का, हमरे घर में 14 वोट है, सबका समझाएन रहा कि रुपया न लियो, रुपया लइके वोट न दियो, नाई जब प्रधान किहाँ कौनो काम लइके जाबो तो यह सुनइहैं प्रधान। 14,000 तो इन्हें बहुत ढेर देखात रहा, अब 10 लाख रुपया खेत जात बा, अब रोवे खइया है, का कीन जाई, कुछ कइ लेबो? अरे प्रधान जी, थोड़ा दया दृष्टि कइ दियो, थोड़ा खेत है बेचारन के, गरीब मनई है, कहाँ जइहैं, कहाँ खइहैं बेचारे। वो पूरा खेतवे नहरूम होइ जाई, 4-5 बिस्सा ऐसे सलगे चला जाई पूरा। कौनो और राह निकाल लियो, कहूँ और से वसूल लियो, देख लियो जौन होइ सके तौन, तेकर रुतबा रियायत कुछ कइ दियो भइया। बा छोड़ो चिरौंजी भइया, केकर पक्ष लियत बाटे तू? जब तक 14,000 रुपया गनि के इनके हाथे में नाई धइ देना, तब तक पोलिंग बूथ के लंग घूम के ताकी नाई है ये सब। ये बाती मनई थोड़ा हुआ, लाते के बदी हुआ ये। रहा जब जौनी मेर है तौनी मेर चला दियो। अब खाए बिना नाई मरिहैं, ओकर चिंता न करो तू। 14 ठो वोट बा, आठ ठो लड़कियां हैं, 1 कुंटल 10 किलो राशन बनत है महीना में इनके। खाते न जितना खाए पावे, हम बूढ़े उतिराए खबर ले ले। खेत का करिहैं ये लइके, है नहीं बतुआए चलते हैं बिना जरूरत के। हाँ, अब तोहरे से सुन लियो, जे जे वीडियो देखत होई वाला, रुपया लइके वोट न दियो भइया कब्बो, ना जीते वाली पार्टी पूरे 5 साल मनमानी करी और कुछ न कह पैबो, ना कुछ बोल पैबो। वोट आपन निष्पक्ष होई के जे सही कैंडिडेट हो तेका दियो, रुपया न हेरो वोट देत नाई, ना इहे होई तोहरे साथे।